एक ही शादी पर गई। का भो, बियाह ना होए हमार, का सोचत रहे, का रड़ुए मर जाब का? ठीक है भैया, लेकिन ये सुपंखा के कै नाम है यार? एक मेहररुआ के नाम है, कौनो नाम मिले तो उसे कह देता ही हम। का भैया? हाँ। ई सस्ता वाला कटवा के देबे है? अरे जौन सारे मरा जरा गरीब हो नहीं दे, हाँ, बड़कन कार्डवा, बड़कन रिश्तेदारवा कहीं छुपवाए। ऐसे तो सफाई करे है जौन है, भिखारी भिखारी बने, दोस्त का बीड़ी है, सड़िया है। आवा देख ली यार, साहिल के दे दी कार्ड। साहिल के ई महंगा वाला दे के एक सस्ता वाला दे दी। ओकरे घर में का करत है केहू? क्या बना, कुछ नहीं करते। वो लेबराइन करत है? हाँ, लेबराइन करत है। तो सारन का वही सस्ता वाला कार्ड है। हाँ। बड़का कार्डवा चोरावे होता ससुर तो ठीक रहन। हाँ, तो ये देखा कै रकम का कार्ड छपवाए हैं, हमका गरीबे वाला कार्ड देता है। और नोखे के तहा बियाह पड़ गया, हम सेटो नाय होत रहा, सेटो भा है तो बाबा रकम का कार्ड छपवाए ले है। घर में एक दाना नहीं, माई चली भुजाने, उहे वाली हाल या। तो वहाँ हो? बेचू भैया। का बा भैया? अरे कहाँ भाई? के आता है यार? अरे कमल भैया है का? हाँ, हाँ, हाँ। अरे यार, बड़ी खुशी की बात यार, ढेर दिन बाद जौन है, ये हमरे भैया के जौन है, सदिया सेट भैया है, ढेर तो कैंसिल हो गया यार, के सारे चार पांच बियाह कैंसिल करे। कुकुरी ना मूतत रही, हाँ। तो कहा मामा के भलमानसी आटे, लहा दे ना, सर रणुए मारत। अरे यार, काट देते कमल भैया, चली जाबे, बहुत जने के दे के है यार। दा काट दे। ले यार। का बा बियाह हुआ यार? वह 32 तारीख का है मई में। अच्छा। हाँ, चला आया सबको हो। ठीक है, ठीक। ठीक है, घर परिवार पूरा लेके आया, अम्मा के जरूर लिया गया अपने, हैं? ठीक है। और सुना, जैसे काम धाम होए घरे में, हाँ, हाँ। तो बिहान बे आए के दहेजवा लिखा जाए, कोनो जरूरी ना ना तू करवा आया। हाँ, और का, दहेजवा दे दे बस। जाता है, बफर सिस्टम करे है, ये करवा यार, पता नहीं कहाँ से पैसा गाड़ी तो रहने। खराब करबे हम प्लेट में पूरा पेल के भर लेबे, चाट के, आ खाबे। अरे दहेजवा देब तो यार खाबो तो करबे। तो दहेजवा दे, उबे करे दहेजवा वाला काटे या तो कोई बरे हम दी। आ खनवा पिनवा के खाए? खनवा हमार रिश्तेदार ही हैं, घरे परिवार के मनई रही हैं, खा खानवा लेंगे। टेंशन ना ले भाई, जैसे ओके, टेंशन देखा, ले। कटवाही निर्वाही चलती है। हाँ। तू अपन घरे काम करत रहा, काहे आकाश कहीं के हो गए? बिहान भाई यार दहेजवा लिखा गया। अरे यार, इतना दिन के बाद एक ही नौता मिला है। अरे यार, तोहरे और रिश्तेदार ना मर गया है सब। अरे यार, तब बियाह ना होता, का करी रिश्तेदार उनके? मुँह दिखाई ले आए हमारे मेहरारू पे। चला, ठीक है। ठीक है ना? ठीक। आ, चला कमल भैया जाने। चलो। ले भौजी। ए बे, इनका सबका गरीब के वाला कार्ड दे। का कमल भैया? हाँ, बोला। नेवता दे यार, पनियो के न पूछी नहीं सबे। हाँ, वो पनिया तो का पूछ के। ऐसे करू, आओ, दहेजा दू और चली जाओ, मुँह देखाओ, हमारे मेहरारू दे दो, ठीक है? ठीक। हाँ भैया। दे इनका चच्चक दे। चच्चा के चच्चर वाले अपने के यहाँ लाला मशहूर हैं। ई वाला कार्ड दे दे, दे दे। अब बरतिये के दे, ससुर बड़वार मने यहाँ दहेजा ज्यादा देत नहीं सब। बरतिये चले गए चच्चा। चलो ठीक है। साहेब दिन। अब तू आया ना, ज्यादा रसगुल्ला मेरे खिया खाबो न करे। बाप पूत जाने तो उहे रसगुल्ला पेले में जुट जाबे। हाँ। अब देखो टाठी या झिल्ली लेके ना, परोसा वरोसा वाला सिस्टम ना रहे मेरे खिया, जान लूँ। काहे? हाँ। अरे खाबो करब, गठरी बांधब। ई बारे कटवा चेंज करे ही, एक देख ले, पहले नंबर कटवा देख लू तू। हाँ, देखा ई सिर्फ मुँह देखाई और दहेजा का बस, खाए वाला ना बा, ठीक है? अच्छा, का चाचा सब कुछ है। जब खाबे न करब, मुँह देखाइए काहे के देबे? चाचा पे ट्रैक्टरो भेज दे, हैं? ठीक है। हाँ, चला, बहुत काम है यार, जानता है? चल दे चाचा। आओ, जयेश भैया के देख लिया। देख। जयेश भैया, भौजी। कहाँ बाथरूम में भौजी यहाँ? हम कहे यार भौजी का बताऊँ, नहात हो तो। तो बाथरूम में घुस जाबे वो। अरे यार, मैंने क्यों ना बुलाई यार, तू बात करता, चला घर में पूछी। अगर हमरे ससुरारी तक बात जाए तो समझ ले बियाहवा उसुट हो जाए यार। ये बेकार पकड़। या तो बड़ा हम कहे ले चली। वाह भैया, हरन बैठा है यार, जेकरे खिया ज्यादा बाथरूम में झांकत है कि भौजी हरन देखे यार, बेइज्जती करा दे, चला यार। आओ, आओ, चलो भाई, बैठा आओ। बहुत दिन बाद आया यार, उतो ना रहा। ये ही छोटका एक जौन है। आओ, तू बैठ सको। सदिया पड़ गई ना यार। हाँ, हाँ। कै तारीख का है? कैंसिल भाई यार। कै तारीख का है? एक शकलिए सारे ऊँट ऐसा है। लड़कियाँ ना पसंद करते हैं। तो ना पसंद है? सदिया 32 तारीख पड़ी है। 32 तारीख की कौन शादी होत है बे? भैया, कौन तारीख होत है? तो सबको 32 तारीख को बताया है का? कब 32 बताया, कहा सबका? होई जी, कि वो भूल गए थे बाराती में। हम तो सबको 32 बताया है। तो होई गया, अकेले जाबे तुम दुई भाई। ले भैया, समझे रहे हमरे भैया जौन है। कौन हो भैया, ले जा। भैया सूरज, ले। वो दहेज कार्ड भैया, दहेज दे आया, मुँह दिखाई बस, हाँ? ये बतावा सूरज। हाँ भैया। निरहुआ कहाँ बा यार? अरे भैया, पता नहीं कहाँ बा उ। ए दीपू। भैया यार, इनका हमारे भाई, अपने बड़का भैया ने तो दे दे यार। अरे यार भैया, इनका हम ना दे यार, कार्ड जिन दे यार भैया। काहे ना देबे बे? अरे यार, इनके साथ भैया कह रहे यार ना यार। हाँ। बेइज्जती करा देहेन यार नेवते में। के था का? यार भैया, सात सात प्लेट खाना खाएन है। तीन ठे रहन बस, जितना बेइज्जती जिन करा दीपू तू बोल। खाएन तो ठीक है यार भैया। हाँ। मेहरारू और लड़के भरे सात पन्नी पनीर बांध के लेके गए। इनका भैया ये वाला कार्ड दे बस। सस्ता वाला? हाँ। बाहरे वहीं घूर बैठा है। हाँ, घूरो कोई बैठा है। ई वाला कार्डवा का बाटा है? ई तोका सबका बराते आवे का है, आइटम में खाना खाए का है, आइटमों का डीजे डांस करा चपक के। हाँ। और हमका दहेजा वाला? का घर दूर है ना? हाँ। तो भैया कहाँ परेशान हो गए? दहेज एक दिन चला आया, दहेज दे चला जाए। हाँ यार। ठीक है भैया। और का? अब अकाज कह के ही है। हाँ। बाराती में। हाँ। जो 400-500 दारू पी है, नहीं नुकसान होए। हाँ। इससे बढ़िया गेहूं काट ले, धई ले, सुबह ते आराम से 1 घंटा खाते चला हमें, दुल्हनिया मुँह दिखाए उखाए दे दे, चला जाए यार, पेटवे भे यार रिश्ता होत है यार भाई, ना पेटवे भैया, भे ठीक रिश्ता है। ये सही है। ठीक है, हाँ? हमारे गेहूं काटे पड़ा है। 400-500 दारू पी ली है, पी के जो ना मुँह दई है, जर के गुजरी, कौन काम का है? तू विकेश भैया जाने? मुँह दिखाई दे चला आया मेहरारू का, अपने मेहरारू भेज दे, बतासा जो खाजा रहे, ओका हम दे देबे। हाँ, तो 5 रुपये भेज देवन साथे। काट लेबे। तना गिरी सस्ती तो शादी न करब हम। बिल्कुल भैया। 5 रुपये दहेज जमाना चलता है। बिल्कुल नहीं यार, कम से कम 100 रुपया हमन तो जब बांटे जाए तो 5 रुपये सब देत हैं। बायन तोरे खिया नहीं हम बांटे वाला कहते। आए हमारे भाई के नौखे के शादी परी है। इतना देखे मर मर के, कितनी दुल्हन देख रहे मुँहे फूक के चली जाए भाई। लड़के बच्चा जौन है का फालतू परेशान करबे? अकेले चला आया। अच्छा भाई, चलते ही आवत जाए। चलो ठीक। हाँ। कार्डवा दे दे, कर रहा है, दे दे। ले। हम तो जान गए थे, कार्ड उड़ ना हो तो जान गया है ना, डेटवा? हाँ, हम डेटवा जान गया है। बस ठीक है, कार्डवा रख के ना, और बाद में देखो यार। हाँ यार, और नहीं। भैया, हमका दहेजा वाला दे, हम खा के लाओ ना, दहेजा देगा है। चुप्पे चुप्पे चला जाओ, क्यों देख ना पाए। चुप्पे से। हाँ? ठीक है। हाँ, देख ना पाइए, दीपू भैया देखी ना पाइए, चुप्पे से खा के निकल गया। 3 तारीख। उहे चिन्हबे करे तो घुसा रहे घरे में। हाँ यार, एकदम। घरे में घुसा रहे, खाए के निकल रहे। उन्हें के सदगी रहे। उन्हें के सदगी रहे। जयमाल होत रहे। और कुछ चिन्हबे नहीं करे। जयमाल में खाने स्टार्ट रहा, जानते हैं। हाँ। बाहर ले वही बकायदे झिल्ली सिल्ली में। चला फिर तैयारी वैयारी कर लीजिए। क्या? वाह, वाह, निरहुआ, वो काट दे। काट दे, काट दे, काट दे। ये आवे निरहुआ, बहरवा आओ। नाही, हम आओ तो हमका तू काट देबे, काट देबे। ले भाई, ये पकड़ा यार। नाही, तू काट देबे यार हमका। हिया, हिया। कब है? हाँ। भाई, रे सारे हमरे भाई लोग बियाह पड़ा है, एकर तोका काहे कार्ड दे दे, एक सब महंगा कार्ड दे है। हमका सुनात है रहन यार कि काट देबे, काट देबे। अरे सारे, शादी करी है, ठीक है? एक ही शादी परी के? हाँ, परी, बहुत मुश्किल से शादी के परी। का वो बियाह ना होए हमार, का सोचत रहे, का रणुए मर जाब का? का भैया, एक सबसे महंगा काट दे यार। ये तो आप बहुत ज्यादा जिगरी दोस्त आए का? नहीं यार, पी के बहुत तगड़ा डांस कर, पैसा बहुत लुटावा था। नहीं। हाँ, कई दुलारा सब उतर के लूटा। साले मोरो ओरो उतार के लूट ले। आराम से यार भैया। अच्छे आदमी बड़ा, बड़ा काट देंगे चाहे महंगा वाला। पैसा उड़ावा तो लूटा। आया भैया, ठीक है? ठीक है भैया, लेकिन ये सुपंखा के कई नाम है यार? ये मेहरारू नाम है, कौनो नाम मिली तो उसका ही देता ही हम। ऐसे मेहरारू मिलबे करिए। अच्छा ठीक है, आया है। ठीक है भैया, ठीक है। टेंशन ना ले, उनका चाहे लिया है, चाहे जिन लिया है। ठीक है। तू जरूर आया। पिए हुए व्यवस्था है कि नहीं? अपने पैसे पिए हैं, हमारे फूल नहीं फरा है, पैसे पेड़ नहीं है, समझे? सतिया करी, बड़ी मुश्किल तो शादी कब मिली है, तो फिर चली हम दारू पिए इनका सबका। चल जा, जा यार, जा। जा, जा बे, पानी उनी ना दे भाई, जा। चल ठीक है, लेकिन तू आया जरूर है। हाँ, आउब भाई। आया भाई, सुने हैं पैसा वैसा खूब लुटावा था तू। हाँ। लुटाया जरूर हमरे भैया बियाह में यार। हम लूटब। तू तो बराती जाबे तब लूटबे। दुल्हा रहा तब हम लूटब। खानदानी लुटेरा है हम सब। हाँ, ये सही कहते हैं। चल भैया, राम राम। सबके बियाह में पैसा लूटे, अपने भैया के बियाह में लूटब कर दो, हमारे सबके बेइज्जती ना आए है। चल, ठीक है। हाँ। चल आओ चली। जा। चल। पता ना चाहे कहाँ भिखारी आ गए थे। झाड़ू इतना नीक लगावत रहे।